बस में एकदम से खटकान चली जात हिउ, हैं? का वही घमवा मा मरी जात हिउ? नाहीं उतर के अइबू, मने जब दुई गठरी पुरियाई गवा है लकड़िया, तो केतना देर ले कटबू पेड़वा पर बैठ के रे? अरे दीदी, नाई जानत हिउ, अगर जा कहूँ थोड़ा लकड़िया के गठरिया लइके जाबे ना, तो आज जवन बनाई चाही, वह बनाई दिया ससुइया हमार। ए ललका काकी, ललका काकी हो। हाँ, हाँ, झिनकू बेटवा, का होय? का होय झिनकू बेटवा? कैसे पूछ लिहो हमका? ए काकी, आए नहा कि हमार माई त नाई आई जंगलवा में। सुने नहा कि आज ही हमार कहिन है कि जा जंगल से लकड़ी काट लाओ। तो वह लकड़िया काटे खातिर निकली नहा घरा में की। तो आई त नाई है ये जंगलवा में। जा रहा झिनकू बेटवा, देखा वहाँ लइका कुल्हाड़ी यहाँ पेड़े पर लसी हैं, हाँ। जा रहा माई, तुहका अपने जान के खबर नाई है कि हमार जनवा रही कि जाई, हाँ, और तू हुआं से चल रही हो जंगल लकड़ी काटे खातिर। देखत ही कि आरी बगल तोहरे दुश्मन लागे हैं चारों रंग, तो कवन जरूरत पड़ा रहा कि जाए के जंगल लकड़ी काटो, हाँ? का बात पर रहा हो झिनकू, हैं? क्यों कुछ कही है घर में? काहे तू ऐसे गुस्साए गुस्साए के बोलत हऊ? देखा माई, तोहरे करेजा के टुकड़ा हम अकेले हन, कोई और नहीं है कि कोई और है। और जब तोहरे साथ हम ऐसन हादसा होई, तो बताओ आखिर हमार कवन दुर्गत करिहे हमार आजी बाबा, हैं? जब तोहरे जीते जी में इतना सजा दियत हैं हमका कि अगर जे कहूँ एक ठो गोलगप्पा खाई लेत हन, तो बुआ लोग ही की करेजा खाई लेत हैं। देखबे करी है घरा में, तो तोहार जब जनवा लई लिया है आजी बाबा मिलके, तो बताओ आखिर हम का करबै? केकरे संघरी में रहबै? बप्पा है तो बप्पा ध्याने नहीं दियत हैं, हैं? देखा झिनकू, गोल गोल ना घुमावा, जवन कुछ कहे के हुए, तवन साफ साफ बतावो, हाँ? ललका काकी, आजी हमार जे नाई है, माई का हमरे पठा दिया है जंगल लकड़ी काटे खातिर, आ हुआं बड़की अम्मा, आ बुआ, जौन मोटकी बुआ नाई है, मोटकी बुआ, आजी, यहाँ जनी बैठ के ओकरे बाद में पंचायत किहिन है। कहत हिन कि गौवा के पाछू जौन पोखरा में जमीनिया नाई पड़ा रहा, तो वही में पोखरा खनवाइन है। अरे महका भारी पोखरा खनवाई लिहिन है। देखबो तो वैसे डूबी के मर जाबो। का कहिन है कि अभी कलुआ नाई है गई है स्कूल, स्कूल खुल गई है, तो नाई है जब आए जात ही दखिनहिया, तो वहके वही में बोर के मार डारो, और कुछ ना करो। हाँ, ना रही बास, ना बाजी बास हुई। अब बस रही, जब दवाई महुआ खियाइबू, तो का पता लगी के जेलिया काटे के होई। अब बस जब बयान देबे नहीं करी, तो कहाँ कुछ ना हो पाई। अहि रे हमार मैया, जा ये दखिनाही बहिनी, धन्य के बाटी, धन्य के बाटी। कम से कम तुहका एक जबनिया तक खोले के चाही। एतना दुख तुहार सास तुहका देते हैं, हैं? तू थनवा पर नाई जाए पावत हियो। अरे बउरही के बात मानो, अखिया मून के, आ सरपट्टे थनवा पर भागो। नहीं तो एतना बड़ा कदम उठाए लिया है अन्हरे दुनहा मिली कि वतना ले तू सोच नहीं पाइबू। हाँ। अरे हमार रनिया, हम का बताई तुहसे, का बताई तुहसे? कहेन तो रहा कि नाई है थनवा पा जाबै, ओकरे बाद में एन्हन के हथवा में हथकड़ी लगवाई देबै। तब जवन झिनकुआ के बपवा नाई है, कहत है अभी 2-4 महीना तू सबरी राखो, ओकरे बाद में हम आई तहन जवन हुई, जवन हुए पचन के हम खबर लइके तब रहब। त हमें इहे डरा लागत है बहिनी कि ई ना होए कहूँ लइके जाए के रात बिरात हमका मार डारे, कुआं ताल में ढकेर दिए। यह कुल बहुत डरा लागत है हमरे, बहुत डर लागत है ललका बहिनी, बहुत डर लागत है। अरे मने ऐसन जब बात करत ही तोहरे पीठ पीछे, लिहे तलवार खड़ी ही, लिहे बगदा खड़ी ही, तो बताओ आखिर का होई? आय, डराही पड़ी, लेकिन देखो तनिका हो डरायो ना, कौनो भी अगर घर में अंसारा होई, तो फौरन तू हमरे लगे फोन मिलायो, हम फटाके पहुँचब, देरी नाई करब कि देरी कई दिया भाई। हाँ। अरे बहिनी ललिका, क्यों हमार सथवा नाई दियत हिन? वह जे बड़कनौ ही नाई, बड़कनौ, अरे 2-4 रुपया थम्हाई दियत हिन बूढ़ा, पावत हिन आपन कमाई। ओकरे बाद में एक ठो लाई के लाली लिपस्टिक थम्हाई दियत हिन, तब अनही वाली गावत हिन। आ जब से हम आया हन, कहे के नाई चाही ललिका दुलहिन, आ तब से उनके हम लुगरी धोते चली आयन है। गिनाई भवा है कि उनका हम साबुन तेल ना रख देई, तौली टावल ना रख देई, उनके लुगरी ना धोई देई, लेकिन कब्बो नाई हमें बड़का सोचिन कि कब्बो सोच ली ही हुआई, कब्बो नाई सोचिन। यह चाहत ही कि कब वका मार डारी, कब चांस पाई जाई। हाँ। उठाओ मम्मी, गठरिया उठाओ। ला, बगदवा हम हथवा में ले लिए तो हम, आ गठरिया तू उठा लिया, लकड़िया के। हाँ, मने बताओ रे हाल, हमरे माई से सहे काम करवाए करवाए के मारे डारत हिन। हाँ, और खाई का दिया खोथा तो का जरी जरी रोटी उठाए के थरिया में हाथ से पटक देत हिन। यह कौनो उचित के काम हुए? हाँ, बताओ हमें। देखा दखिनाही बहिनी, ज्यादा बोले चाले ना, लइके जाओ, अपन लकड़ी उठाई के चूल्हा के किनारे धई दिहा, ओकरे बाद मा हाथ गोड़ धोई के चुप्पी मार के अपने रूमे मा चली जायो। कुछ ना बोले जाए केहू से, कि केहू से कुछ बोले लागी। हाँ, काहे कि सबके पारा गरम है तोहरे ऊपर। हाँ, जतने तुसे काम करवावत हिन, उतने पारा गरम है। तो कब का होनहारी केहू जानत नाई है कि का होनहारी हो जाई। लेकिन तनी तू अपन हिफाजत से रहियो, ई नाई कि भैंसवा लेखा सूती जाई, कुछ खबरे चेत ना रहे। अरे बहिनी ललिका, हम काव बताई, काव बताई तुहसे? अब जा कहूँ कहि दियब त दतवा तर अंगुरिया दबइबो, दतवा तारे। लेकिन हम नाई कहित हन। अब अपन ही बस मा बुढ़िया जवन नाई ही, बुढ़वो का कइ लिहे है, बुढ़वो का कइ लिहे है। अगर जो कहूँ एक ठो तिरिनिया उठाई के लइके आवती है, तुरंते वहाँ से नहकार के हथवा महकी, हथवा महकी छुअर के लइके भागती है घरा में, कि ई ना हो कहूँ हमार निगहवा पड़ जाए। लेकिन ऐसा देखित हन करेजवा मरुअड़ के, मरुअड़ के रहि जाइत हन ललिका बहिनी। का करी, जब हमरे आगे नाई वतना है पैसा कौड़ी, त हम काहे खातिर कि दूसरे के देख के लीलार ठोकाई? कवन जरूरत पड़ा है हमें? तो वह है, सबर करो, सबर के फल बहुत मीठ होती है। आज नहीं तो कल तुहू का जरूर मिली, कब्बो ना कब्बो सोचने है माता रानी लक्ष्मी माता। ई नाई है कि ऐसे गरीब दरिद्र बनाए रही हैं, कब्बो अमीरी बनावे के सोची हैं। लेकिन ललिका बहिनी, न भतार काटी मरत ही, और न हम्मै मरै दियत ही। यह दिला कहती है कि वही पंखवा मा रसरिया बान्ह कर अब फसरिया लगाई लेई। लेकिन सोचित हन कि अपने लड़िकवा के बारे मा अगर जो कहूँ हम कौनो कदमवा उठाई लेबै, त हमार लड़िकवा दर दर के ठोकर खाई, भतरा काटी ने कौनो कदरवा नाई करिहें कि कौनो कदर करिहें हमरे लड़िकवा के। यही के लेखा हम कौनो हादसा नाई करित हन, नहीं तब अब तक ये भतार काटो लोगन के हम मुँह नाही देखित कि मुँह देख लेई। आ जाए रहा दखिनाही बहिनी, सबके घर के वह खिलकत रहती है, सबके घर मा लाग रहती है। अरे केहू के घर मा है कि नंदिया टेढ़ है, तो केहू के घर मा है कि ससुइया टेढ़ है, और केहू के घर मा रहती है कि दुनहा टेढ़ टेढ़ डरियाई जाती है, तो दुनहा का सबर करे पड़ती है। यह है कि सबर नहीं होती है तो बहुत कुछ बोले पड़ती है, लेकिन बेहया लेखा सुन लियाती है, समझत नहीं है कि समझ जाई है कि हाँ का कहती है पतोहिया। अरे सासू अम्मा, खनवा चटक बना है कि नाई बना है चटक? अरे दादा, का करी, ज्यादा दिन ले होई गवा है चूल्हवा छोड़े न है। जानत ही कि हथवा लागत नाई है खाई कवा पनिया, मने नाई लागत है। खाली मर्दे के ऊपर दीवाना रहित हम, त उन्हीं पर खाली भूत सवार रहत है, तब कैसन बनी है खनवा? अरे दुलहिन, कहे के नाई चाही, अब हम तुहसे का बताई, एतना स्पेशल खाना बना है कि कौनो सवाल जवाब नाई उठती है कि कौनो सवाल जवाब उठ जाए। लेकिन तू कहाँ पाई रहा एतना गुना ढंगा, जौन एतना बढ़िया ले खाना बनाई कर हमका खियाई दियत है? तू अगर दुई टाइम हमका खाना बनाई कर खियाई दियत है, त हमार करेजा का ठंडक पहुँच जाती है। हाँ। अरे दुलहिन, ई बताओ हम्मै, अरे वो अबहीं आई नाई ही घुघटारी, हैं? घुघटारी गई रहा जंगलवा लकड़ी काटे, तब अबहीं ले नाई पहुँची है। अरे माई, तुमका का पता है? जंगलवा में कौनो यार दोस्त मिल गए होइहैं, कौनो नवा आशिक मिल गए होइहैं, त उन्हीं से नए मटक्का करत होई, त काहे खातिर इतना जल्दी पुराई जाई घर में, हैं? कौने लेखा पुराई जाई? अरे घर में पहुँच जाई त के जाने एक ठो तिरिन घुसकावे के पड़े, त वहीं बगैचवे में मजा मारत होई। भौजी, बड़की भौजी, हमार इहे विचार बना है कि जैसे उ पहुँचे, ओकरे बाद में ओका खाई का पानी दे दियो, खाए पी लिए, नहीं तो भूखे मरी, तब आई के यही घर में छुछुआई, डुडुआई, और कहूँ दूसरे घर नहीं जाई कि दूसरे घर चली जाए। तो यही के लेखा, और चलो ओकर मुँहा बांध के, ओकरे बाद में बोरा में एक ठो भर लियो, एक ठो बोरा में भर के बस लेके जाए के वही कुआं में फेंक दियो, जौन कुआं है बप्पा खुदवाई निकल यहाँ पर, बड़ी गहिरा कुआं खदा है, बहुत गहिराई पर है दादा। अरे नाही झिनका बहिनी, जो कहूँ अगर ओकरे मर्दा के पता चली, त हमरन के हाथे हथकड़ी लागी, तब ऐसन कुछ नाही करे के होई। अरे बलाई के लइके चले के होई, आम तूरे के बहाना। ओकरे बाद में अपन अइहे, वहीं अपन जवन कुछ उनके आला करम करे के होई, जवन वहीं कह धई के, आ हुआं से भाग आवे के होई। हाँ। अरे पतोहिया नाई जानत है, जह दिन उ हमार घरा छोड़ दियई, वह दिना हमरे करेजवा का ठंडक पहुँच जाई। हम एतना तंग आइ गयन है कि सिनवा फाड़ के देखावे लायक का नाई है कि सिनवा फाड़ के देखाई देई। लेकिन हाँ, हमहू अपने जीव मा ठान लिहन है कि उनका हम वही कुआं मा बुअर बुअर के ना मारेन, त हमारा नाम सास नाई, हाँ, सास के नाम पर कलंक होइ जाई, एतना जाने लिया है। सुनत ही हो माई, सुना, तोहर ही बारे में सब बुराई करत ही। अरे वहलहिया बुआ बैठी ही, बड़की अम्मा बैठी ही, यहरी नाजी बैठी ही। तिनहा जनी चरपैया पे रोए रहा, ललना मेरा चरपैया पे रोए रहा, ललना मेरा चरपैया पे रोए रहा, ललना मेरा चरपैया पे रोए रहा, ललना मेरा। ले ला, ले लो ये सासु रानी, ललना मेरा, ले लो, ले लो ये सासु रानी, ललना मेरा। ले लो, ले लो ये सासु रानी, ललना मेरा, ले लो, ले लो ये सासु रानी, ललना मेरा। तुम्हें दादी कहेगा, ललना मेरा, तुम्हें दादी कहेगा, ललना मेरा। तुम्हें दादी कहेगा, ललना मेरा, तुम्हें दादी कहेगा। आइ गई महारानी, हाँ? कवन भतार तुहका जाले मा फँसाए रहीन? अभी ले तू देखानी नाई है, हाँ? कहाँ रहिउ है? बताओ हमें, कहाँ रहिउ है? हे बड़का, जतना तुहैं दाग लगावे क होय हमरे ऊपर, वतना तोहरे दुनहा सास पतोह मिलके दाग लगाए दियो, लेकिन हमार कुछ बिगाड़ नाहीं पइबू कि हमार कुछ बिगाड़ लेबू, समझू? भगवान के घर मा देरी है, अंधियरी नाहीं है कि अंधियरी है। बहुत तोहरे पचन हमरे साथे मा ईजा करत हिउ। का कहूँ, हमार लड़िकवा अबहियो नादानी है, अबहियो नहीं हमार लड़िकवा समझती है। तोहरे पचन हमरे पिछवा पिछवा काउ करत हिउ, हैं? हमका नाहीं पता चलती है। वहाँ हमका तो जंगलवा मा भेज दिहिउ है, अउर हियाँ बैठ के कवन मथनी मथत हिउ, हैं? कवन मथनिया मथत हिउ, बताओ हमें। देख ले, देख ले घुघटारी, अगर ज्यादा जबान चलइबे कैंची निहाई, तो देखे हम तोर जबान ना काट दिहे ना, काट के तोरे हाथे मा धइ दिया, नहीं तो जबान ही आपन बंदे राखे। हाँ, अब आई हस तो खाए ले सुखे रोटी, अउर जाए के अपने कमरा मा सोती जा। काहे आजी, माई से हमरे एतना एतना काम करवावत हिउ, तू दाल भात तरकारी पूरी पकौड़ी कचौड़ी लइके बैठी हुई, हमार माई सुखे रोटी खाई के सूती जाए, हैं? बताओ हमें। करे ठेवा दहिजरी पूत का भगवती माई लूट के लइके जाए। हाँ, वो अब भवानी नहीं तो का लूटत हिन कि लूट लिए हेंगाई के लइके चली जाए। हाँ, के जाने कहाँ से आई के जहुआ जपाट हमरे घर मा बैठी गा है। तहूँ तो कौनो जहुआ लेकर पैदा किहल रहे होबे, हाँ? तहूँ तो रहे होबे कि नहीं रहे होबे? असिन केहुआ से। चुप्पी मारे रहो माई, का ओकरे मुँहे लागत हौ, बड़ा बेशरम है दहिजरी पुतवा। केहू का तनको सटियावत नाई है कि केहू का तनको सटियावत होए। हाँ। देखा झिनका, हमार यह कहब है, हम एका देखा नाई चाहित हन। कह दिया एका हमरे घर मा महके निकर जाए, हमरे घर मा महके अगर निकर के नाही जाई, तो एका हम जिंदा जान मारब, मुर्दा नाई मारब, जिंदा जान मारब। हाँ। ए सासू अम्मा, सासू अम्मा हो। अरे दादा गई, गई दादा, कहूँ ये न होए कुआं मा कूद के अपन जनवा दइ दिए। हाँ, चलो दादा, चलो दौड़ो, दौड़ो, नहीं तो अब्बा हमरन के फसरिया लाग जाई गटवा मा। चलो बपई। अरे दुलहिन, वही के इंतजारी रहा, वही के इंतजारी रहा। वा दिन अगर जब कहूँ कुआं मा कूद गई और अपन जान गंवाए दिहिस, तो हमार तो करेजा फाट के पूरा एकदम से जैसे ऊ है जाई मुआम, मुआम जानत हियो, हाँ? कि नाई जानत हियो? वही लेखा हमार करेजवा होइ जाई, एतना खुश होइ जाबे हम। हाँ, अगर जे कहूँ हमार माई कुआं मा कूद के दिहिन आपन जनवा ना तोहरे तीन जन के चक्कर मा, तो फिर देखो कि तोहरे पसंद के खाली वही जेलिया मा खाली आटा पीसे पड़ी, गहूँ नाई आटा पीसे पड़ी, आ पिसवाई के तब रहब, हमारो नाम झिनकू है। हाँ। भाग रे दहिजरी पुतवा, जहुआ तई का बिगाड़ पइबे, हाँ? जब भगवान नहीं बिगाड़ पाइस तो तोरे बिगाड़े से कुछ बिगड़े वाला है? कुछ नहीं बिगड़ी। हाँ, चलो हो अम्मा, चलो देखा जाए तो कौने लंग गई ही। अगर वह लंगिया गई होई तो अब्बा वही मा बुअर बुअर के मार डारै होई कि केहू का भाफ ना में पड़े, कि भाफ पड़ जाए। अरे माई रे दादा रे दादा, ये बड़की, बड़की रे, अरे आज हमार करेजवा ठंडाई गए रे, ठंडाई गए। हे यह लंगिया देखता, हियाँ आओ, हम कहेन नहा कि अब्बे जाए के वही कुआं मा गिरी। हम्मे पता रहा पूरी बतिया वकर, लेकिन तोरे विश्वास नहीं करत रही हमरे बतिया पे। देखो, देखो आई के तोरे, हाँ? ए माई, अब का रोवत हियो दादा, अब तो तुहे खुश होए के चाही, काहे कि तोहार जान रही पतोहिया घुघटारी, तहन तो तुहका छोड़ के भागिए गई है, हाँ? वह बड़की पतोह ही, वही का लइके भेलसा दिनौ रात, दिनौ रात वही का लइके भेलसा। जब तक वो बेलना से नाई तुहका कूची अच्छे, तबले तोहार छाती नाई जुड़ाई कि छाती जुड़ाई जाए। अरे दहिजरू पूत के नानी, चुप्पी मार के बैठी रहो। हाँ, नहीं तो अब यही कुआं मा तुहू का ढकेल दिया भाई, साफे होइ जाई है हमार जवन खुशी बचा है। हाँ। भतार काटा हुआँ से आई ही, ई नाई कि रोई, तब बैठ के रही, एक एक से बात हुमासत ही। जा कहूँ अब अचके मा पुलिस आई के पहुँच जाए, तो वह हथकड़ी लगा दी हमरे हाथ मा, मानी नाई कि मानी जाए। ए बड़की दुलहिन, बड़की दुलहिन हो, नाई है, अगर नाही असुइया गिरती है, तो नाई है तनी मिर्चा लइके आवा, और वह मिर्चा काट के अँखिया मा तनी कइ लिया, झोंक लिया, तब के जाने असुइया गिरे लागे। कम से कम दादा पुलिसवा आवे, तब ओके शक ना हुआई कि एनहइ तीनों जनी मिलके और ओकर जान हत्या किहिन है। हाँ। अरे झिनकउआ, ई कैसे रे ते इतना भारी कदम तुहार महतरिया उठाए लिहे है? आय? कैसे उठाए लिहे है? पप्पा, हमसे ना पूछो, बड़की माई से पूछ लियो, आजी से पूछ लियो, हई बुआ से पूछ लियो। ये तीनों जनी मिलके माई का वही सुखई सुखई रोटी दियत रही, अपना सबे दाल भात तरकारी पूरी कचौड़ी बढ़िया फुलौरी अक्कल न छोड़त रही, दिन भर बैठ के रखत रही। आ माई का वही जरल जरल रोटी एक ठो उठाई के पकड़ा दियत रही। यही कुल के सोगन, यही कुल के नाता माई कुआं मा कूद के दिहिन है आपन जनवा। खाली आजी आ बड़की अम्मा के चक्कर में। हाँ, अब वो ना लौट के आई है बप्पा, कि लौट के आई जाए। हाँ बड़े जने, गइन हा जंगलवा मा लकड़ी काटे, त हमहुआ से कहत रहिन कि हमार जौन जेठानी ही, ओकर बाद न ससुइया जौन ही, नंदिया ही मोटकी जौन घौलारी ही, तवन तिन्हा मिली मिल के हमार करेजा खाए ही। हमें अब दुनिया मा रहे के नाही दिल कहती है। आज से बिहान भर मा हम एतना भारी हादसा कइ लेबे कि वतना ले केहू सोच नाई पाई। त हम समझइबो किहन है बड़े जने, लेकिन हमार बतिया नाई मानिन है कि बतिया मान जाए। ओकर बाद जैसे थरिया पर बैठे है, अचके मा गुहरिया पहुँचा है कि दादा दखिनही करमवा कइ लिहे हैं अपने सथवा मा, वहाँ से भागेन है हम। कहो माई, ई हमार लड़िकवा का कहत है? अरे बच्चा, गमछा है, नाई जानती है, तोहार लड़िकवा आधा से ज्यादा झूठे बोलती है। वहमें हमरे बच्चन के कउनो कसूर नाई है। तोहार मेहररुआ अपने खुशी मा, अपने खुशी मा आई के अपन जान दिहे है। हाँ। का झूठ बोलत ही बाजी? तोहरे प्लास्टिक के कीड़ा पड़ी है, जौन तू इतना झूठ बोलत ही। दुख के कारण नहीं, सुख के कारण अपन जान दिहिन है हमार बड़की माई, हमार माई। हाँ, दुख के कारण हमार माई अपन जान दिहिन है। बहुत तोहरे तीनों जनी मिलके उनका दुख दिहु है, बहुत दुख दिहु है कि सहाय के काबिल नाई रह गई है माई। तब बप्पा, ऐसन कुछ करा कि एन्हरे तीनों मिल जाए के वही जेलिया मा खाली बैठ के गेहूं पीसे। हाँ, तब जाए के एन्हर के जौन चमड़िया छाया है, तब जाए के फिर नरमाई चमड़िया। हाँ कल्लू भैया, बहुत बढ़िया दिमाग लगाया हो। जब तक एन्हरन के चमड़ी नाई सामने लइके आए खड़ा करबू, तब तक एन्हरन के जैसे छाती जुड़ावे नहीं करी। देखा कैसन, आउ ई झूठे नाटक किहे है, झूठे कुल घरा से मिर्चा लगा लगा के आई ही, आउ कला बनाई ही के रोइत हन, आउ रोवत नाई ही बड़े जने, एन्हन के बतिया मा ना आयो कि बतिया मा आई जाओ। अरे दखिनहा, उ तो हम जानित हन कि हाँ, केतना हमरे मेहररुआ के सथवा मा करत रहिन, लेकिन का करी, दुई पैसवा खातिर देसवा परदेसवा गएन हा। ई नाई सोचन हा कि हाँ, हमरे मेहररुआ खातिर पोखरवा खनाती है, कुआं खनाती है, नहीं तो हम घरा छोड़ के जाइबा नाई करित कि घरा छोड़ के चला जाई। अरे तब घरा छोड़ के गयो है, तो इहे तो आज पाई गयो है। अब कवनो चाही? आय, इतना भारी तोहफा मिला है, यहू से कौनो बड़का तोहफा मिलती है, यही तुमका मिला है।